अरे बपाई हो पाई, ये देखा राम, बड़ी बाबू कछ। अरे सड़िया कल में खोज ना लगी का रे? का बुझना? इहै खाबू तू? चराई वराई न जाबू तू आय? तोका से खियावे लायकू, कोपाई बंधा, तब निपोर चरबू तू से। अरे कलुआ कहाँ चला गया? अबइ ते अइहा कहाँ जाला? कहाँ जाई? अरे कलुआ, कलुआ है रे? कलुआ? अरे कलुआ हमका लागत बा कतौ खेले कूदे चला का रे? जवान होइ गए हैं इनका ससुर, लेकिन लड़कई जाए ना, इनका ठोके पड़े हमका। ये बपाई हो पाई कि कलुआ का बचाई, का हो? तोहार कोटा नाई भरा, तोहार मूड़ी चोर अब जाए ना अबई। अबई तू, तोहका बेचब तबई तू सुधरबई करबू, और मूड़ी तोरा। एक कलुआ ससुरवा बा, जब से बेटौना चला गवा परदेस कमाई, भौजाई के पिछवा लग गवा बा, नखड़ुओ मेहरारू के पिछवा ससुरवा लग गवा बा, भगाई उगा के लइने जाए, नहीं तो पैसा होए। अरे राम, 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 राम। सास ससुर से करबई झगड़ा, अरे सास ससुर से करबई झगड़ा, रहबई मौज उड़ाई के, रहबई मौज। और भौजी? हाँ? का हो छोटकऊ के संगे लगा लगा तू आवत है बार बार? जहाँ जहाँ जाई तू वहीं आवत है। का बात है? देखत है बहुत चमकत ये हूँ। का करी चमकी ना, तोसे ना देख जात बा। ना देख जात बा। और भाई का हाल बा? भाई के जहाँ बाटन भले हैं, काहे के बहुत चिंता होत बा का भैया के? हाँ, चिंता होत तो पूछत है। का चिंता होत बतावा? बहुत उनका याद आवत बा। याद आवत बा? और का? केरा ओरा तक भेज दे, मुलाकात कर ले। अच्छा। जौन भी तू आई है, काम बतावा। अरे हम तो ऐसे यार है बतियाए खातिर, गुस्साती है भौजी। अरे तो हम जानत है तू कौन किस्म का आदमी है। हम कैसे नहीं जानती नहीं, हम कितना भोला इंसान है। हाँ, बहुत भोला इंसान है वही तू। तो। तब बाबू भले। पगला तो नहीं दिखाता, भले नहीं हो तुम कहाँ से चारे, वो खेत में आई के। ना है तो सही है, देखा तो ये बहुत चमकत ही हूँ। चमकत ही ना, जौन तू खरीद के दे रहा ना, ये लगाई ही पे चमकत ही। अरे हम का करे जी? तब उसे पूछता ही है। अब चमकत ही तो तुम कहत ही। कमाई गए भेजिए ना, के कभी तू कमाए कहाँ? भेजा तो हम तो चमकत ही गई। हाँ। तो कभी खरीद दिया भौजी के, नहीं दिया। ये बपई हो बपई, ये जवान मेलदार बा, हमरा मन नाई मानत। आ का करी, कलुआ, एक जने कल्लू हन मारा रहन, परेशान कर धई रही है। कहे हाउ कलुआ का रे, ई तो हमार दुल्हनिया आ, लागत बा कलुआ छिनरई जाए ना, एका तो पेला ही छिनरई कारण इनका गाड़ी गुह निकल जाए। आज इनका जवन लात मारब, इनके गोलकाई खा इनका जान निकल जाए। आज ये बपाई हो पाई, का ये कलुआ, ए कलुआ। आज ये खन, तो का मारा मत जावा कल्लू। आखियाँ भौजाई खा से छिनरई का है। ए दादा, तो दिखा ना, हम इतना बड़ी बड़ी बात करत रहे, आज के बीच में का टांग लड़ा दिए। टांग ना, बीच में लाठी पेल दे तोरे। बुढ़ाऊ इतने जोर से ठेला भाई, तुम्हारे ऊपर गिर जाते हैं। अरे बाप रे बाप, ऐसे जैसे बाघा वाली भाई यही हो, कुल दिखाई जावत है सब जापानी। ऐसे बताओ तो जना हम इनका बुलाई। अरे का कल्लू? तुमको बुलाई का? नहीं, हम खुद ही ना आए। तोहार बस चलाई थे, मोदी योगी के बस में कइले पड़े, करिए कर दिया। का दादा? भौजाई माई समान होत ही ना, तू आँख हियाँ छिनराई करत है, आय? ए दादा, अपना जमाने तू मौज पा लेत रहा, जानक नहीं आए। अब अरे घोड़ा के दमाद, तो का हम चापी, चाप मारी नहीं, भाग, भाग, पता नहीं, भाग, का, गा, चापन में तो आन मार दे। ए, कल्लू, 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 तू कहिया दिन देखत है कि ताप करे रहा भौजाई के अपने ना। देखो, मार डार नहीं। तब तो सुखाई जाता है कल्लू, सुखाई जाता है, मर जा भाई, सिर्फ भौजाई के कल्लू। हाँ, तो अरे, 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 माफ कर दे। इनका हम जान से मारते हैं, मतलब बड़ी बड़ी बात करत रहे हैं। मार दादा ने कुछ बोल दिया? ये कल्लू में सहारा दे बच्ची। हाँ, सहारा देबै करब। ये कल्लू हियाँ भैया। हाँ, हाँ, का ससुर ना। अरे ससुर। जिन मारा बुढ़ऊ। भैया, जा, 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 जा। ये का तू फंसावा चक्कर पड़े है कलुआ? हाँ? जैसे तू करत वैसे जरा दादा। ओहरिया छेड़ी चिल्लाए चिल्लाए उनके से गाड़ी क्यों निकरत बा? आ तोहका हियाँ मस्ती आता है कल्लू। बतियाते रहे तो कुछ करत ना रहे हम। अरे तोहार कौन भरोसा है ससुर? कोई कहू सका था दिन दहाड़न। अच्छा। हाँ, तू चला, तोहका बताए थे, चला पहले छेड़ी खोला। जय लगी। आवा, तोहका मस्ती थे। मस्का मर गया, आवा। बहुत ही ज्यादा। आवा। बतिया।